हेलो, हाँ अम्मा, कैसे अहा? हाँ, हमहू ठीक अही। हाँ, भैया भी ठीक है, एक जने सोवत अहा अबे। हाँ, हाँ, सब ठीक है, भले ही हमहू। हाँ। नाही, अबे कुछु नाही भा, चलत ही करबै, बैठी, हमके अम्मा से बतलाई लेई पहिले। हाँ, ठीक है। अरे अम्मा, अरे मोरी माई, अम्मा रखा, हमरे बुढ़ऊ आइ गएन, अबे खाना नाय बनाए अही, अबहिन एकदम उ होइ जाए। अम्मा रखा, चलत ही खाना बनाए, हमरे बुढ़ऊ आइ गएन। लाओ खाना वाना बनाओ दे, जोटा देर होती है, हमका काम में जल्दी आ जाएगी। नहीं बाबू, खाना अबे नहीं बना है, चलत ही बनवे। अम्मा के फोन आइ गए ना बाबू, बतिया लागे, चलत ही बनवे बाबू, तई देरी बैठ जा, जल्दी से बनाई देत ही। अबे तक खाना नहीं बना है? नहीं बाबू, खाना नहीं बना बाटे, चलत ही बनवे खाना। हम चूल्हा चक्की सब फोर फाड़ देबे, और तू सबे खाया और हम खवाया रहू का। नहीं बाबू, ऐसे ना करा, चूल्हा ना फोड़ा, हम जो है बनाइ देत ही जल्दी से, चूल्हा ना फोड़ा। तो कहाँ गए उनका, बुलाओ अपने मालिक का। सोवत हाँ। तो उठावा उनका, कहाँ का बबलू का? चलत ही बोलावे। चलत ही इनका जगावे, इतना धूप चढ़ के सोवत हाँ बाबू, हमका चिल्लात। अरे मोरी माई, हम का बताई, इनसे तो एकदम हमार जीव बियाई गया, बस वे सोवत हाँ बाबू, दुआरे खड़ा हाँ, चिल्लात हाँ, खानो ना बनाई, का बताई अब हमार गति है। ए, ए, बाबू अब बोलात हाँ, चला, सोवत हाँ, अबे तक इतनी देर होइ गया, 10 बजत है। के बुलावत है? बाबू आए हैं, बोलावत हाँ। सुबेरे? नहीं, 10 बजत है। का हुआ नौटंकी पाने रहबू रात दिन, न सोवे देबू न जागे देबू तू। अबे सोए ना, रतिया में का करत रहा? नौटंकी फाने आ। नौटंकी फाने ही। का चला बताऊं? बाबू बुलावत हाँ। काहे के? वो बाटन, चला सुना। हाँ। का बा बाबू? अरे दिन में सोबे करबे तो तोका कोनो काम धाम ना है? खेत बारी सब सींचे के पड़ा है, मटरे में खाद मारे के पड़ी है, और सोवे के टाइम तोहार दिन कपारे पे चढ़ गया है, ऐसे बीते तोहार सबके। का बताई, रतिया में बहुत नौटंकी फाने, यही का बताई। नौटंकी समुद्र में आग लगा के बुतावत रहे है, लागत है। अउ कहाँ गया, को भात है? पिचलिया कहाँ गया? कबे पिचलिया? जा देख पिचलिया कहाँ है, ओका हेर के ले आओ, खाद खेते में डाले क्या है? चली देखी, पता नहीं कहाँ बा, दिखात नहीं बाटे। वाह, एक मिला बैठा बा, वहीं से चल के पूछी तो वही बताए, उनके मित्र खास आए हुए। चला बाबू से पूछी थी, कह दे हमरे बकरवा के बड़ा कीड़ा मकोड़ा पड़ गया है, किलना सिलना, कौनो दवाई बतौबे करिहें, जाब ले आउब सारे कहें। कहो गजोधर। हाँ भाई। हमरे पिचलिया के देखे का तू? हाँ, चला जाए हम। ई का करता है यार? अरे यार, एकरे बहुत जुई पड़ गई है यार, उहे निकारत है यार। देखा ना। अरे यार, कौनो दवाई होय, कौनो दवाई होय बताया यार। पता नहीं किधर गला गा, देखा ते अबे तक देखाबे ना भो। कहा ते आई थी, खाए ली थी, ठीक है? हाँ, ठीक है। या बैठा ससुर, ई का होता है? का भा? घरे दुआरे कुछ ख्याल आहे तो का? एक मिनट फोन रखा तो। का भवा? का भवा का, घरे बाबू आया, गुस्सा ना है। खेते में मारे के बा खाद, और तोका हेरे खातिर भेजे ने। अबे हम सुबेरे से खाए होए ना ही। खाए ना आया? नहीं। 12 बजे अब तू खाना ना खाया? अबे खाना वाना ना खाए, भौजी रे मेकअप से छुट्टी ना मिले, बनाइए का हो? खाना भी ना बना? नहीं। चला देखी तो बाबू बुलाए यहाँ, चला घरे। चला। अपने मेहरारू के संभारी ना पावत हाँ, बड़ा बड़ा मोबाइल दे दे हाँ, खाली दिन भर बतियाए बस। आज चला ना खबर ले थी ना। का खबर लेबे तू? मेहर मौका है, बताओ ता खबर लेबे। अरे, कैसे गिर जाता बे? सब तोहरे वजह से होता है। का हमरे वजह से होता है? खाए ओए ना ही, बिना खाए बबुओ काम में चला जाथिन, ता मेहरारू सारा दिन बतियात है। हमका तू और पहले ना बता सके ई चीज? बता का, आज तो बता देते ही, देखित का करत है। चला भाई, उनका हम खबर ले ही थे। चला, खबर लेत है तू। कहो, कहाँ का पिचलिया? पिचलिया आवत है। का भाई? हमका मारे ने। काहे बिना मारे ने? मोबाइल चलावत रहे। मोबाइल चलावत है, मोबाइल चलावत समय आता है। बतियात रहेन फोने मा। कबे ले रे बतलात रहत है? फोन ना बतियात रहे, गेम खेलत रहे। गेम खेलत हा तो रहू, इतना बड़ा गइया गेम खेले लाए, खेते में पानी लगावे का है, खाद मारे का है, तो सही गेम खेलता हा। चल पहले खाद डाले का है खेते में। अबे हमसे काम होए ना, हम खाए हो नाहीं। अरे ससुर तो हमहू ना खाए ही, तू ना खाए हा तो। ते नहीं बढ़ाए, इनके मेहरारू खाना वाना ना बनाए है। पहले खेते में काम कइ लेबे तब खाना मिले। और कहाँ के दुल्हनिया? ए नहीं पूछा। दुल्हनिया बुलाओ जल्दी। खाद निकाल के दे, और ले चल खेत में, पहले खाद मार तो ओकर बाद खाना पीना मिले। ना तो चूल्हा चक्की एक दाँव फोरे, दोबारा बनाइए, फिर वोट डालबे। ससुर अपने मन का हो गया तू दोनों जने। चुप रहा, हुचुर हुचुर ना करा। चल पहले खेत में खाद डाले के आए। हो, कहाँ हा? बाबू कह रहे हैं खदिया निकाले आ, निकाले वाला जे खेते मारी। चला जा, छीट आवा। ले ले भाई, चला छीट ली। उठावा, लेके चला। ये तो कुछ तू करिए चलबो? ना। हाँ, चली। चला, बैठी रहबो, देख के मार लेबे हुआँ पे। चला फिर। आ। नाम करे के हाँ, चला खाली। जब मेकअप लगाई के। नई झुलनी के छैया बलम दुपहरिया बिताइला न हो। कौने में छीटे का हो? यही में। यही मार दा। ये मार दी? हम एस एस मार देते, तू एस एस मार दा। चला ठीक है। तू रहा तो मारे केन मारेंगे। हाँ, हम अबे सुबह सुबह उठाई ही, हाँ। भैया मेहरारू में से तू चाहे जौन करावा, तो से का बताई हम। मार दी भाई। ए आए हैं मेहरारू लइके, इहे मेकअप देखे आए हैं। सारा काम हमें के करे के परत है, का बताई। खादो छिड़की, गेहूं काटी, जाई पिसाई, सब हमें करी। छीटा तहाँ चलती बैठक, पैर दर्द होए लगे, मैं गोड़ पिराए लाग, कब से खड़ी खड़ी। का तबीयत खराब ही है का तहार? गोड़ पिराए लाग, का करी? अच्छा, बैठा, छीटे तो छीटत हवे, यहाँ कौन दिक्कत है? सबेरे सबेरे बाबू आन बिगड़ेन, दाई भाई अट्टे पिचलिया है, पिचलिए बोलत है। इतना मनई काम कैसे करी अकेले हम? दिक्कतिया का है तोका? माँ मूड़ पिराए लाग, समझक नाही। दबाए दी? नाही। तब फिर? ई खेतों में आया मूड़ दबाओ जे देखे, वैसे मनई कहा तन मेहरा, मेहरा उरे कहीं है। कहा है तो लोगन के, हमका फिक्र थोड़ी ना है। तो? का तहार फिक्र है, कौन कह रहा है? हाँ, तबे बाबू कहती बोलत रहा। बाबू कहत हम कहाँ बोले हैं? और का? अच्छा, ये बताओ, तू खनवा काहे नहीं बनाओ आज? कितना सबेरे खाना बनैली, बतावा? अबे तो सुबेर लगाता है, 12 बज गया, देखा सूरज भगवान कपारे पाई गया, तो अबे खाने न बनाओ। आए भैया, सबेरे उठा, झाड़ू बर्तन करा, चूल्हा सैता, ओकरे बाद नहा धोवा, बिना नहाए धोए खाना ना बनत। बनवत रहे, टाइम लागत कि ना लागत बनवे में? टाइम लागत, चला ठीक है, तू रोटी बनाई दा, बाकी हम तोरे ओठ लाली से बोर के खाई लेबे। ओठ लाली से बोर के खा ले, तू खा लेबा और क्या? बाबू तोरे का करी? जो ता भाई अट्ठे पिचलिए बा, जौन छीटत है खदिया। छीटे देना होगा, का दिक्कत है? छीटते ना। हमार तो उसे बोले के मन ना कहता है। एकदम हम परेशान हो गए हैं उससे। तहे जो भी आएगा, हाँ? हाँ। क्वार्टर ले ली? का कहा था? क्वार्टर ले ली? क्वार्टर ना, चखना ले ले हा साथे, हमहू बाटी। अरे पगली, हम ई कहत एक रूम ले ली रहे खातिर। हाँ, एका सही कहा था, ले ला चला रही। ई प्रतापगढ़ में बहुत रूम मिलत है। हाँ, मिलत तो है, मगर पिचलिए कहाँ छोड़ी? पिचलिए का हुआ? रहा है अपने बाप। का हुआ? आइ गए। तू यार, कहाँ मेहरारू मन से दुख बात सुनत रहता है? कुछ का लाज शरम सुनते यार, तुसे रूम लेता है बड़ा। का करे ना लेता है, एकदम तो सबसे हम उबियाई गई। हमका रूम लेके रहा ना, हम तोरे साथे रहब ना। बतावा, हम इनके साथे रही, तोरे साथे रही? नाही भैया, तक्का मेहरारू जरूरी है, तू जा पे मेहरारू लेके रहा। वो तो बात सही है यार, मेहरारू जरूरी है भैया। तू कौने दिन काम हो गया? हम देखत तो ही कामे तो आवत ही, ये खादे छिड़कत ही। घरे की जिम्मेदारी तू देखा और इनके जिम्मेदारी हम देखब। हाँ, तू मेहरारू की जिम्मेदारी फुल देखा भाई, बहुत आगे जाबे, बहुत तरक्की करबे। जब मेहरारू आए तो पता चले तो का। ये का जाने मेहर न लड़किया मोहे लाग करिख्या। अरे दादा रे दादा, हमरे चार ठे गर्लफ्रेंड यहाँ, तोसे हैंडसम हैंडसम, कबो कंपनी गार्डन में मिलत हिन, तो कतौ कतौ धाम में मिलत हिन। तबे रात दिन बतलात रहत है, हमेशा ओकरे रहत है। आ खाना ना बनाबे, ना बनाबे, नहीं सबसे ज्यादा पिचाल करत। चला ठीक है, तोसे जा रूम ले ले, ठीक है? हाँ। हमरो जो छूटे तोसे सबसे, हम रख ले। तोरे मुड़े बोझ भाई का जौन जी छूटे, का कहे? 12 बजे तक खाना बनावत हू। नहीं, सबेरे में बनाई धइ दी, चला घूमा हुरले। टाइम से बनाए खाना बाबू के दे दे, हाँ? हाँ। इनका लाए है, का करिहैं? दे दे, चाहे ना दे दे, एका तो जिम्मेदारी ना बा। हमका ले चला। बाबू है ना, कहे के परे ना, नहीं तो ई जौन आदमी आटे कि घरे में घूमत रहे इधर उधर, खनवा न पूछे होने का। नहीं तो पूछा चाहे ना पूछे, वो जाने। बाबू तो नहीं मया तुम ज्यादा। हमका ना आई का तो कमाए आई है? हाँ। हाँ, तो ही कमाए आवा करिहैं। सारा दिन घूमत रहत तो कमाई है तो ये का करिहैं? तोसे हम ना बोलत है, हम अपने आदमी से बोलत है। देखा यार, कसर बसर न करा। एम काहे का पीछे मार जात हन बोला है। तोका अबे पता ना है, तोका का मालूम मेहरारू मन से दुगो आदमी। हाँ, बियाह कइले तब पता होए ना। तब पता होबे करे। ओसे पहिले हमका जानकारी है। का जानकारी है? और का, बियाह करे के बाद मनई मेहरारू मौगा बन जात हन। वह तो हो बना है, मेहर गुलम्मा। ज्यादा ही बोला कहाँ? ज्यादा ही बोलता है। मेरे पौबे तब पता चले तो है। जात ही हम, ठीक है? जा। करा जौन तासा कब्जे का है।